रास्ता साफ करे खाई, तबे हमार तोहर बियाह होए, और नाहीं बाबू जब ले जिंदा रही ना, बियाह ना होए देइहैं। अरे सच बाबू, फर्क पड़े जाए, जब ले निपुर न जाही ना, तब ले। अमनवा, अरे अमनवा। का है, चिल्लात रहा था? उठ, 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 उठ। खड़ी हो, खड़ी हो, टूट जाए। अपना हाथी जस बैठा है, ना टूट जाए तो हम बैठे टूट जाए। हम पूछे तो बताओ पहले। पहले बैठे तब बताओ। अच्छा बैठ। हाँ, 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 हाँ। जौन पूछे तो सही से बताए। एकदम सही बताऊ, तोहार कसम। रवणवा फोन ऑन करे बारे 2 महीने से, कब एको दाई फोन ऑन करे? बाबू, एक दिनवा हम खुदे फोन लगा रहे, पैसे मांगत रहे, कहा है, "तू बहेतू लड़किया, हमें लगे फोन ओन जिन लगावा करा।" फोन लगाओ के लगे। अरे बाबू, पैसा ना आई है मोबाइल में। लगा फोन। 3 रुपये बची है। आइटम एस बतलाए भी तू। उहो लागत तो चुकाई नहीं। मोबाइल हमका दे, नंबर जानते, चल। कोड बताओ, कोड बताओ। कोड है मेरे बाबू गाड़ी। मतलब कि, हाँ, बताओ, बताइए। ओहरी मुँह करा। ला। बाबू हो, हाँ, 10 रुपये दे देता। सुरती खाए के मन कहत रहन। गांडी चाल दे। अच्छा। हेलो? इसे देखत है। हेलो, हाँ रावण। का? तई घरे आवत अबे साले, तोका 2 महीना भई नाई जाए तो तोका 6 महीने के बाद आवे के बाटे। लॉकडाउन लागत बाटे। लॉकडाउन से हमसे ना मतलब, तो चला जे फिर विदेश। नहीं गांड तोड़ देब तोहर अगर आई गया दुआरे। लॉकडाउन लागत हो चाहे कर्फ्यू लागत हो, कर्फ्यू? ते जे जरूर। और ते काहे फोन ना उठाते रे? अब फोन उठा ले और लौट जाऊंगा से खप से। ले। का बाबू, रावण भाई घरे आवतन का? हाँ। लाठी रेडी करे रहू। हाँ बाबू, हमला पहले दुआरे आवे, पहले ओकर स्वागत करे। का बाबू, कैसा लाए स्वागत करबा? एथा लाए। बाबू, ऐसा हम बहुत डर लागत है, बचपन से हम फेल हो जाते एथा लाए। हम तो चलते ही भैया, हमें न तो से मतलब है। और ओकर देख के, आवत बिना ओकर लौटा दू से। हाँ, ठीक है, आवत है। का ससुर? अरे, पता न कहाँ पहुँचा होई। हाँ। अरे भैया, भैया, कहाँ राजू भगा जाता है? बाबू बहुत भड़का है। और कैसा भड़का है बाबू? अब ये तो यह तो करम हुआ तो ये पहले 10 रुपये तो बताई। सरवा हियाँ, हाँ, हियाँ 10 पैसा ना, तू 10 रुपये मांगत बाटा। अरे भैया, सुरती खाए के मन कर, जानता भैया? हाँ। फोन उन पे चलावत है? अरे कुछ ना चलाए, शहर में लॉकडाउन लागत है, कमाए ना पाए, और ना आए होत ना वही फंस जाए, भूखा मर जाए। अच्छा। अब बाबू हुआँ भड़का है, कहा था दुआरे आई ना। तब आज तहार मेहमानी बहुत बढ़िया सोजा। जवान मोट के पूरा निकी लठिया रखे हैं कि कहन आवे दे, अही लाई मारब। बाबू के ऐसी की तैसी, हाँ? हमार हिस्सा ना है का घरे में? अरे भैया, तब तू जा, हमरो हिस्सा, मगर हम ना जाब भाई, हम बाद में आऊ। जा भाई, पता लागे। तोहरे करामात होए, कुल तोहरे करामात होए। हाँ यार, रड़ुआ आदमी। अगर आज बाबू घरे कुछ बोलेन, हाँ। एका जान आज के आ जाए, आपन हिस्सा हम आपन अलग कर लेब। तू बाबू एगो बनाए खाया, हाँ। हम आपन अलग बनाऊ खाब। हाँ। हम तोरे सब साथे रहब ना। भैया, मैं तोरे साथ रहब, बाबू जाए तक ले। हाँ, तो ठीक है, हाँ। तो बाबू के चल बहकाओ। चल बहकाओ, चल हिला के आओ। अगर सरवा आज आइ के दुआरे का लाठी स्वागत ना करे, तो हमरो नाम ना झटकू। एक साल 2 महीने बाद गवाऊ करा, सरवा दुइये महीने में लौट, कहत बा कर्फ्यू निपोरवा लागत बा। अब दे आज, आज एकर बिना गांड तोरे एकर जाए न देब घरे में। की, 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 की। बाबू, अरे बाबू, और बतावा। लिया का ही तो? एका? बैठबा? ए, रावण भाई के। का बात है? ई के यार? बाबू जय राम, बाबू जय राम। अरे बाबू, रुक, रुक, रुक। अरे बाबू, बाबू, तू राजू खुदाई मेटा से का मारा था? जीवन मारे है, कबू सेवा की नहीं ना, यह बिगड़ ही ना लड़के। तो का? अरे! अरे! ए बाबू! ए, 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 तो का कहे रहे ना? कितना रुपया लेके आए? अरे बाबू, शहर में लॉकडाउन लागत बाटे, ना आए होत ना, तो भूखा वहीं मर जाइत हम। ससुर, तो का लॉकडाउन लागत बाटे, और वो फलानो के बेटा कब कमात बा? बाबू, तोका सही बात बताई हम, जीवन में करन लौटिया ही, कहाँ से मन लागे कमाई में शहर। हुआं जाए के बाद इनका अपने का कहते हैं का, गर्लफ्रेंड, हाँ, गर्लफ्रेंड के याद आई जात होए। नमो बताओ, नमो, नमो। करे हमार कौन गर्लफ्रेंड है ना? दू दुकनिया। बक। दू दुकनिया ना जनता? ले 100 रुपये पूरा, एकर पोल बताओ। अरे बाबू, और का बताई हम, मगर भैया बहुत अच्छा है। अरे नहीं, बतावत है, बहुत दलिद्र आदमी है। हे बाबू, रास्ता भरे भुखान आवत है, खाना पीना ले आवा, थका है। खाना पिया ना तो का बा लात खियाऊ, बतावत ही। जेबा में कौड़ी ना लइके गए रहे 2 महीने, का कर रहे 2 महीने? तो ठीक तो बाबू, यहाँ पैसे दे दे। 2 महीने नौटंकी के नाच करते रहे हम। उहम पैसा मिलत ना? हाँ, पैसा मिलत तो में। पैसा ले ले। कर्फ्यू लागत बा, और सा कितना लागत बा, ओकर बेटो कमात बा, ओकर बेटो कमात बा, कहो जा, जे गाँव लफड़गिरी कर। जा देखा, जा देखा शहर में, तब पता चले। अच्छा, 2 महीने रहे तो ओकर पैसवा कहाँ गए? पैसवा तोरे ससुराल में पठाई दे। हम जाते लइका भाई भैया आई दे। ते भाग। और तोका खाना नहीं, चल फरुआ उठाओ, जे नहर काट के आओ, ऊपर ही रख। देखा बाबू, हम शहर से थक के आवत बाटी, रात भर ट्रेन पे सोए ना बाटी, अरे तो बिना टिकट के आवत बाटी हम। टीटी हमका रास्ता में परेशान किए, हम थका बाटी बाबू, थका बाटी। अब भैया, अरे उठ, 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 थका जिन, थका जिन, तोका कहत ही। चल मार के फरुआ उठाओ, चल नहर काट के आओ, जा भाग, दवाई हट कर। जवन जेब में पड़ा है पैसा, हरा लाई है, 100 रुपये पड़ा है, आई है ले ला, अब काम हम जिन करावा हमसे। अब खा ले साले अपन 100 रुपये, खा ले, मर जे, हमसे ना मतलब। चल भले को ऊपर ही ओसम किया। चल, चल, बैठ जिन, बैठ जिन, ऊपर ही हम सम किया। चुप, बैठ, उठ जिन, चल। अरे बाप रे। ससुर। सुन, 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 सुन। फरुआ उठा। ए मना, फरुआ ले जाता हूँ, फरुआ, फरुआ। बाबू के पैसे गिरे रहा नहीं। अरे ले ले, चल फरुआ ले जाओ भाई। बाबू। फरुआ ले जाओ जल्दी। का बाबू ला? ले फरुआ पकड़। और अपने समझियो पहले तो जे नार काट, नार काटे के बाद ऊपरी बात। अरे एक ही कमाओ बतावा, मशीन हो गई हम। एक काम ना बताओ, 20 काम में चल गए हर बन लाद। अब गए कोयल डाल, चल, चल। दा तेरी काम में कैसे बढ़िया हम वही सहारा में होत लॉकडाउन में। का हम हियाँ आए घरे? फरुआ लकड़ी का डाल, चल ठलिए लग ठो ओका। चल, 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 जल्दी चल। काम कर, चल। नलका बिगड़ी होगा, मिस्त्री बुला के ले आओ। हम चल। बुलाऊब? शहर से लौट के आए। अरे, इतना दिन काम पड़ा रहा, का हमारा सा लखत रहा? रवणवा आए तब करे। करवाए कुल, हमन करवाए ले। पर तो ये भाई है ना, कर चल। ई बाबू, तू सही बोलत हा। मतलब भैया, हाँ, साले सही बोलत हा। अरे मार भैया, जा काम देख लो, और बात है। चुप! अब कौनो बारे के लकड़ी नहीं बको लेके आओ। जल्दी, जल्दी कर। कहा 2 महीना के चला गए, कुल काम हमही नाते परा रहा कुल। बतावा। अब चलिए, एक हम सब की आई, एक ऊपर ही। क्या बताई, हम परेशान हो गई। अरे भाई, भाइयो, उसे के काम रहना है। बस सुगनइये के बहिनिये भगनइये पूछत रही। सही में? हाँ। अच्छा, कहाँ भाऊ? अरे, अपने घर ही बाटे रहो दोनों मिले। अच्छा, अच्छा, सुने तो ओकर देखुआरी होत रही। अरे, हमन के कैंसिल करा, हम कहे, "हमरे भैया कहीं ने," हम कहे, "दूसरे को।" सारे कैंसिल करावत रहा, हुआ आपन टाका जोड़त रहा। अरे, सुखनइया से जोड़त रहा, ओकर छोटकी बहिनिया से। सोचत रहे, जोड़त, जोड़त, तो हाथ जुड़ी ना है। अरे सरऊ, बाबू जान जाही ना, तो गड़ियो छाट देही। अरे, तो उनका जनाई न देब ना। अरे, तई घबरा जिन, तोका नया मोबाइल देबे। हाँ, अरे भैया, ले जाइए का? अरे, ले। अरे भाई, अरे, लेकिन ये बाबू का, बाबू से हमका बहुत जलन बा, बहुत जलन बा। अरे, हमहू बहुत जलन, मन का मार दिक्कत तेरही हो जाए, एक ही दिन में तेरही हो जाए। अरे, हम का बताई यहाँ बाप का, ऐसे न बाप के एक दाँव ढोलवा चाप दे, मर जाए, निपुर को चला जाए। अरे राजू। हमार तहार रास्ता साफ है, तबे साफ होए, जब तक ये बाबू जिंदा रही ना। अरे बाबू का, हमार बाबू बड़ा अच्छा आदमी है। ससुर, अब लगता है बाबू बड़ा खराब आदमी है। ससुर, ये का करते हैं रे? गुम हो गया सारे। सुन पहले, रास्ता साफ करे खाई तबे हमार तोहर बियाह होए, और नहीं बाबू जब ले जिंदा रही ना, बियाह ना होए देही। अरे सच बाबू, फर्क पड़े जाए, जब ले निपुण न जाही ना, तब ले अच्छा मनवा, हाँ, पहले तो हमका ई बताओ। नहीं बाबू। अरे बाबू। हम कुछ नहीं कहा बाबू, बाबू। ई बताओ, जूता बढ़िया लागत बा? बहुत नीक लागत है। देखी रख के। अरे बाबू। मगर बाबू, गोड़वा में निक लागत है, काहे निकाला था? हे बाबू, अरे बाबू हमार बहुत अच्छा है। अरे राम, अरे राम, अरे राम, अरे राम, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू, अरे बाबू। हम मर जाए ससुर, हम। अरे बाबू, अरे चाचा बचावा, अरे चाचा बचावा, बाबू हमका मार देई। अरे, हम तो कहीं भाग ला। बड़का भैया, पहले बात सुना। अरे, ओका मारत रहा तू। तोका हम समझा रहे, हमरे पीछे में आया जब, तू जब अलग है, अलगे में रहा करा। अरे, ओकर लड़का है, तू लवंडा है, मारे लागत है, चाहे चाम देते नहीं कटे थे। कपड़ा, जूता, फैंसी कई के, ससुर 1 रुपया कमा के ना ले जाए, 2 महीने बाद आयन। अरे, 100 रुपया थमावत है। चल लवंडा है, आपन भुला गया। जब कौन गाँव है ना? हाँ, पेलाईपुर में पेला करे है तू। और तू बोला जे नहीं तो का चापा वहाँ और दी चापा। तो का जाते अपने दिशा चला जा। गट, गट, भाग। पेल दे मुँह में भाई, ज्यादा मूड खराब अपने रास्ते रहा कर दूसरे में। अगर आज बात बेटवन मारा चाह दे कटाइए। आ, ये कला बता।